साहब, देखो तो कैसे दोनों मिला लड़त हैं। अरे साले मर जइहें आज लागत है। तो साहब, कैसे झूठे दोनों मिला आपसी में लड़ा जात है, मरा जात है। अरे का बताई यार मंटू, आज इन्हें कुल का देख के तो एक ठो शायरी याद आइ गई हमें। सुनाई दी तो। आओ तो बोल दी। हाँ, हाँ, सुनाई दी तो सर। अरे बाप दादा मर गए एक शेर खातिर। वाह, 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 वाह। और ये साले दोनों मरे जाने एक पेड़ खातिर। साले तू। एकदम राइट शायरी है सर, बात तो सही बोला आपने। ये दोनों झूठे ही मार कर रहे हैं। ये साले मर जाएंगे आज, लड़ लड़ के पागल हो जाएंगे साले। कौनो बात नहीं, लड़ाई दे साहब, मजा बहुत आवत है। हाँ, तो एंजॉय तो होता है, बैठो तो 4-10 मिनट देखा जाए। बंद कर। छोड़ सारे, दोनों मिला झगड़ा करते, छोड़। चल लेते सारे, साहब से बताए थे तो तोरे दोनों जन का बताई। का बे हवलदार? कुछ ना साहब, ने सारेन का बुलाओ, गए रहन छोड़ावे, सारे घुमाए देन या खाए। अरे, ये वर्दी कौनो इज्जतिये ना है? अरे, कौनो इज्जतिये नहीं करते, बुलाओ सारेन का। साहब, बुलाओ तो इन्हें दोनों मिले का। रुक, रुक, तै रुक, हम बुलाई थे। ए, चल इधर आ, चल। हाँ साहब, आई थन, आई थन। अरे, दोनों मिला तैं का लड़त रहे हो रे? का बात है बताओ? झगड़ा करे बहाए दे तो तैं वैसे देखी तैं खड़ा होई के। बिन फोकटे में मरा जाते दोनों मिला। साहब, ये आम के पेड़ हो, एक साल हम रखाई थे, एक साल ये रखावत है। तो यम्मा लड़े वाली कौन बात है रे? जब बारी बारी दोनों मिला रखावत हो तो काहे लड़ाई करत हो तब? साहब, ये तो ठीक है, जब ये आम रखावत है तो ये फरत है, जब हमार बारी आवत है, ये आम नाय फरत है। तब ये गलत है। मंटू। हाँ साहब। ये तो गड़बड़ होइ गया यार। हाँ। इनके दोनों मिला कुछ तो करे के पड़ी यार। अच्छा, ठीक। हाँ साहब, सोच लिहे। एक साल आम तै रखाए फरी तोर, और एक साल आम तै रखाए तोर फरी, ठीक है? साले तू, अरे ज्ञानी बाबा, कहाँ थे आप? अरे तै तो एकदम सही कही भैया, ये लागत ही वर्दिया तोका मिले कि हमका कैसे मिल गया? ले भैया, तही तो हटो, अब चला जाओ ना भाई। अच्छा, जाइए। ठीक है, ठीक है साहब, अब बंद कर। साहब, हम तो मान जावे, मगर हमार मेहरारू ना मानी। साहब, अपने भैया के ऊपर हमें एक ठो शायरी याद आई है, का सुनाई? अरे तो ठीक है, याद आ गया तो जल्दी सुनाओ, सुनाओ, शायरी सुनाते हैं। भैया हमारे एकदम भोला। वाह, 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 वाह। लेकिन मेहरारू मिल गए बम के गोला। अरे सारे एकदम से शायरी बाज निकल गई। अरे तो अलगे चल रहा है यहाँ। हाँ सर। ये सारे मेहरारू से परेशान हैं, यही के ऊपर एक ठो हमें शायरी याद आई है, कहा तो सुनाई दी। सुनाई डारो, सुनाई डारो। पहले के मनई परेशान रहे दारू से, हाँ। और अब के साले भणवे परेशान है मेहरारू से। साले तू। ते दोनों मिला हियाँ आओ तो पीछे घूम, और दोनों मिला थाने मिलो जल्दी आए के। अभी मजा आएगा ना। चलो हवलदार, तब चला जाए अब। चलो, हमने थाने भी हाँ, चलो, आओ। हाँ, चलो, ठीक है।